यार, हमरे माल लाने को यार, माल बंटवा देता। कैसे हम बंटवा दी, कहाँ बा? तोहरे बा ना एक्को? तबे तो कहा था ही। काहे मतलब, हमरे के नाय तोहर अड़ुए यार। यार, हम चले जा। कहो यार मोटू। हाँ? यार, हमरे माल लाने को यार, माल बंटवा देता। कैसे हम बंटवा दी, कहाँ बा? तोहरे बा ना एक्को? तबे तो कहा था ही। काहे मतलब, हमरे के नाय तोहर अड़ुए यार। यार, गा रहे इधर जाने, फंसावा है ओका, लेकिन ने। हाँ। फंसी नहीं है यार, कहते भाई। कहाँ गा रहा? अरे वो गर्दपुर है, नहरी के लगा। अच्छा, गर्दपुर नहरी के लगा? हाँ, हाँ, वही यार रही। वहीं ते सुने रहे, मारा थे गर्दा लगाई के। हाँ। का बताई यार, इतना दिन होइ यार बहरे आए, आज तक मलवा गुजरी एक्को दाएं फोन सोन नाहीं लगाए। बहुत याद आवत मोर। आज मन कहा था मैं लगाए दी क्या? लगाए देखी गुजरी का का। मोबाइलियो ना ज्यादा चार्ज है यार, ये ज्यादा कमाई यार, देखे मोबाइल खरीदे हैं, आईफोन आई है। रुका लगाई देखी का कर दबा। हेलो। का रे? फोन ना लगावे मन कहत का? बुजरा नहीं के। कम से कम बुजरा फोन सोन लगा दियो करा, एक आध नाव। तब और बताओ का होता? टुक नहीं आए। हाँ, ठीक बा। तब और बतावा, खाना पीना होई कि नहीं? जान तो यार करे जा। तो हाँ यार, इतना यार आवत रहा ना। यार, फोन वोन लगा दियो करे का एकदम। इतना याद आवत रहा कि जान ला कि हम कहे इतना दिन हो फोन सोन ना लगाए, निकल गए। ये बतावा, दूसरे से तो ना मरवावत हूँ मैं? हाँ। नाय, खाना वाना खा लेनी, छते बैठे रहे, ठंडी पड़त रही, थोड़ा हम कहे घाम वाम ले ली, ठंडी बहुत ज्यादा पड़त है ने। हाँ यार, जड़ाई ले आ गए। भाई, गर्मी वर्मी पड़त आए कि नहीं आए? अच्छा, कुल बात छोड़ा, ई बताओ, मन उन करत है कि नहीं आए? अरे वही, वही करे वरे के मन करत है कि नहीं? मन नाहीं करत? ओ, मन ही नाहीं करत तारा। चल ठीक हो, मन नाहीं करत तो। हाँ, इन छते बैठे रहे। समझ में ना आवत है यार, समझ में ना आवत है यार, का के सर्व दिमाग का ना काम करता है। का करी बा, ये आले जलूल करे के ज्यादा कुछ करे ना आते। सोचत है सारे के कि आईफोन ले ले, तो वीडियो वीडियो मुँह बनाए सब की खान। लेकिन यार, ओकर ताई सर्व सोचत ही भैया के आईफोन ले ले हम। सोचत है यार, भैया के आईफोन हम ले ले। ओए बदे सबके खान में वीडियो वीडियो बनाए भैया, घरे बैठे भैया पैसा कमाए। सही रहे घरे बैठे पैसा कमाए। ना तो सर भाई, बम्बई सम्बई में भैया परदेस में मजा ना आए नहीं, सब गाँव में बहुत मजा ना, मजा ना आए नहीं। हम सब जानते कैसन मजा बाटे। यहाँ रोज परियत भैया, अब ये जुगाड़ लगाइब हम, घरे ना आए, कैसे कैसे व्यवस्था जरूरे करब। हाँ, ठीक बाटे, लेकिन अब हमहिन तुहिन दुई जने आबे करे तो जुगाड़ तो लगवहिन परे। दुई जने यही, अब हम तो दुई जने यही समझे, दुई इंसान यहाँ बैठे ही, कैसे का करी जाए? तुहूँ फंसा या महूँ फंसा यही। अच्छा, हमका एक काम करबे, 10-5 हजार रुपये कर्जा दे देबे, सूद ब्याज जोड़ के ले लिहा ना, मन का करे बा। अरे ज्यादा ना, एक महीने ताई दे दे, ओकरे बाद आपन सूद ब्याज जौन है ले ले, आईफोन लेबे यार। हाँ यार, लेकिन समझे में ना आवत हमार, कैसे का करी। मना का सरवा ट्रेनिंग हो जाए मालिक, कवन बिजनेस खोली जौने यार। तू तो हमका छोड़ के चला गया है, चला जौन करे है अपने लिए सही करे है, और हमका तो यहीं अटका के चला गया ना, वो बहुत सही करे है तू। चला देखा तई कब ले घरे मिला था, तू छोड़ के चला गया ना, ठीक बाटे। कौनो दिक्कत बा ना, कौनो दिक्कत बा ना, लेकिन जौन करे है ना तो बहुत एकदम पूरा सही करे है। देख लेत ही, जाए दे, कब ले सिग्नेचर में चल रहा है। का लोगन चला थे वो। सोचे रहे यार हम कुछ दूसरे कुछ, लेकिन सारा कुछ दूसरे कुछ हम आ जाए दिमाग में बैठ जाते हैं। लागत आए हम ई छता पर से कूद के तोहरे लगा चला आई क्या? ये करहिन परे, इससे ज्यादा कुछ करे के ना परे। छते पर से कूदब, तोहरे लगे चला आई, बस ऐसे ज्यादा कुछ करब उरब ना। हाँ, समझी। उससे ज्यादा हम कहीं का पाई, का करी बतावा? हमें लगे उतना दिमाग ही ना आईने, इससे बड़ी छत से जान दे दी, तोहरे लगे चला आई, और का करी? थोड़ा दिमाग लगाए होता तू तो हमारा उरज के भेजे काम करत, मार समझे काम ही ना करता है, तहरे में काम करता है। का करी, किस्मत है, ऐसे भगवान बना दिए। मार ते काम ना करता है, तहार तो अच्छे नो काम करते है। मार छोड़।